हेलो, हेलो, अरे अवजिया जात बा कि नाई? चीन्हत हउ कि नाई हम्मे? नंबरवा नया है तो चीन्हे में थोड़ा दिक्कत होत है, पहचान नाई पावत है हम। अरे जा सखी, तोहरे कॉलेजवा वाली सखी हुई, ठीक है, एतना जल्दी भुलाए जालू हम्मे? दादा, हम तो नाई भुलाने ने। और सुनेन है तोहर शादी बियाह होइ गया है तो घरहू आई गयू वापिस नैहरो। बोलाओ नाई सखी, का बात होइ गया है? हम तो जानी आपन शादी बियाह करबू। पहिले कॉलेज में रहत रहू तो कहत रहू बियाह परी हमार तो बोलाइब, और चुप्पे चुप्पे शादी बियाह कर लिहू दादा, लड्डू खाजा बतासा खाए लिहू है, हम्मे दियो के मारे नाई बोलायू। अरे उ का है ना कि अचानक से चट मंगनी पट बियाह 2-3 महीना में होई गया है, इही नाते बोलावे के मौका नाई और नंबर वंबरो नाई रहा, इही नाते नाई बोला पाएन। अरे फोटोइयो नाई देखाओ जीजा के, आय? कैसन है जीजा तोहार, ख्याल वाल रखा थी ना सखी? बताओ ई तनी हमहू बताई दियो कौनो बात। अरे का करबू फोन में सुन के जान के, हैं, कैसे हैं कैसे नहीं। यहीं आई है, यहीं आके देख लिहू, ठीक है, हकीकत। हाँ, वहीं बतिया चितिया लू, कैसे हैं कैसे नहीं हैं, कुल पता चल जाई, ठीक है। अरे सखी, जवन दुख सुख हुआ, जवन तोहरे मन में कौनो बातचीत हुआ, बताए दे। मने शुरुए से एक क्लास में हमरे सब शुरू से पढ़त चली आए है, यहाँ आखिरी तक आए। पूरा सुख दुख के बात हमसे बतावत रहू। काहे कहे तोहार ऐसे उदासी उदास बोलत है, मना गिराए काहे सखी? कौनो बात भा है का वा? आ कुछ कुछ बात तो हम लमछारे लमछारे सुनबो करन है, लेकिन हम केहू के बात लइके नाई चलत है, कहन अपने सखी से मुँह से सुनब तब कौनो बात कहब। अब केकरे मुँह से सुन के हम का कह दिया सखी? बताओ कौनो बात हुआ तो। अच्छा ये सखी रखा ना, आ थोड़ा बादर वादर घेरे बाटे, बुनियात बाटे, जोन्हरी ओन्हरी फैलावा बाटे, जाई बटोर ली ना सखी, गेहुआ फैलाए दे हैं आज भौजी धुआई के, ठीक है? जाई बटोरवा ली, भौजी ओजी बटोरत है ना, तो अचानक में जनबे करती है साइत के बारिश, झर झर आग बरस के भाग जाला, दहिजरा कपूत कुल नुकसान के के चला जाला। अच्छा ठीक है ना, हम फिर बाद में फोन करी तो, ठीक है सखी? नहीं तू ही कह दी वो हरियन से। हाँ ठीक है। अरे हमें पाठ पढ़ावत हैं, हमें पाठ पढ़ावत हैं, दूसरे के मुँह से उल्टा सीधा सूझ के आज बड़ी आहे फोन करे हैं। अरे मन लिया थी दादा, मन, आजकल के जो जमाना बड़ा खराब है, इंसान देखे नाई चाहते हैं, केहू बिगड़ा था ना तो और जले हुए नमक डाले सब पहुँचे रहा था। आपन नाई देखिए हम कौन कौन करम करे है, हमार पूछे दाई बड़ा जल्दी तैयार रहत ही। अब हम बताइब। अब की सावन में सजनवा हम तो झुलनी गढ़इबे ना, झुलनी गढ़ई के ओका पहिन के हम नैहरवा जइबे ना, कि अब की सावन में सजनवा हम तो झुलनी गढ़इबे ना। हे बड़की जिज्जी हे, हई हो घरे कि घर दुआरिया देवे चल दियो? हे बड़की जिज्जी, बोलत नाई हऊ दादा, हऊ कि नाई हो? तने बोल दिया। आ देखा त भैया बाबू लोग आइ गए, आइ गए दुनू भतरा काटे लोग। जाने भगवान है, जैसे हमें गावत जिन्हन जाना थी, आँख फाट पड़ा थी, सुकून से गाना नाई गाए थी चैन से है। बड़ा विपत करे हैं जाने भगवान है, भतरा काटे में। कुछ तो करे के बा नहीं, बस घर दुआरिया देवे चली गई है बड़की जिज्जी के लगा। अरे नाही हो ललका, देख नहा, आवा बहिनी आवा, ये बैठी है दुआरिया पे बीच, आवा। अरे खड़ी काहे हो बहिनी, तनी बैठ जनत, गोड़ा ओड़ा पिराए लागी, इतना दूर से आए है यू। अरे जा बड़की जिज्जी, तू बहुत मजाकिया निकल गए हो दादा। अरे का हो, बड़ा दिन के बाद परानू आए, कौन खुशखबरी लेके आए हो दादा? अरे हमारे जिज्जी, तो कौनो बात नाई सुने हो दादा यहाँ? आ कवन बात सुनन है दादा, हम तो कौनो बात नाई सुनन ना, कौनो बात के क्यों खबर लेके आ हमरे लगा। तोहन खानी थोड़े ना हम घर दुआरिया देवे चली थे रोज, हैं? हम अपने काम में वैसे एक तो परेशान है, जनी एक लट्ठा काटी, वका छिली, घास सफाई, मेड़ छिली, दुनिया काम वैसे रहत, घर दुआरिया देवे के समइये नाई मिलत, कहाँ हमें कौन बात सुने के मिल जाई? ये हमारे जिज्जी, एक ही बात बाटे, लेकिन बिना तोहरे के हुई नाई। अरे ये दसवा के माई नहीं के कवन ऐसन बात है दादा, जवन बिना हमरे के नाई हुई? अरे बौराई गई और कुछ नहीं है। ये हमारे जिज्जी, जाने भगवान मजाक नाई कहत है हो, सीरियस में कहत है जानू, बिना तोहरे के नाई हुई दादा। अरे कवन बात हो माई, खाली कहबे करबू कि बुझनिए बुझैबू? बुझनी बुझात के हमार कपार फाटे लागत है, बौराई जाली। ये हमारे जिज्जी जानियो नहीं, अरे जौन मतियले के बिटियवा के अप्रैल में बियाहवा नहीं बे, हाँ? हमारे जिज्जी ससुररिया में कौनो अनबत होई गया है, जानो कौनो मैटर फंस गया है, हाँ। आए बाटे नैहरवा, राम जाने देखन है जिज्जी, वैसे खटिया बैठे रही, शौक सिंगार, लिपस्टिक, सेनुर बिछिया, अब चूड़ी कुल ऐसे राम जाने पहने रही, लेकिन मुँहा बड़ा उदास रहा। लागत रहा कवन ऐसन विपत आइ के बेचारे के। अबहिन हमार जिज्जी 3-4 महीना नाई भा बेचारे के है। जवन मेर देखबू तो जिज्जी का बड़ा दरिया खाए जाबू बेचारी। अरे हाँ बड़की जिज्जी, जवन बाटे हम काव कही, जवन बाटे ओका देखे इतना दरिया लागत है, हम काव कही जवन बा, बिना तोहरे कोनो काम बनी नाई। हाँ, ये मोरी मैया, का रे दखनैया, ते मर्दन वाला कोनो सामान तो नाई खाए ले रे, तोर अवजिया मर्दन खानी निकलत है। अरे हमारे जिज्जी, या साइड इनके मनसेधु आए ना, मनसेधु साथे रहत रहत ना अवजिया मनसेधु पाए गए हैं। अरे बाटू ललका जिज्जी, बड़की जिज्जी, बड़ा मजाक उड़ावत, जनतू नाई, वहरे न महीना भर ले हमार तबीयत खराब रहा, अवजिया में चेंजिंग होइ गए हैं। खाली तोहरा सब एक एक ठी उल्टा सीधा रचा थी और कुछ नहीं है। मने हो देखा दादा, इतनी बड़ी बड़ी बात है कि काहे नहीं हन हमें कौनो बतिया बतौती ना, ना दी एक बार खुमची त हाँ लीद घोड़ा अलग हो जात, हाँ दहिजर के पूतलू अक्का है निभौरे कोलिया में जाती न। मने बड़की जिज्जी के रहते हुए दादा ई कुल हाल हो जाए हैं। अरे हमें बताइए कि टोकवा हमें बताए हुए थे ना, ते ना तो लीद घोड़ा निकाल के अलग कर दिए हुए थे। मने इतनी सुतार बिटिया दादा का जिंदगी नाश कर दी ने। ओकरे माई दादा नाई बताइन कि हाँ, हम यही जगह बियाह करत है, यही घर में है। बताए होतिन तब ये मोरी मैयन है, ऐसन ऐसन बिटिया कितनी सुतार रही, कैसन घर पाए गए दादा, ओकर जिंदगी नाश हो गए बेचारी के। अब करे तो करे का करे उ, रोवे के अलावा बेचारी कुछ नाई लिखा बा ओकरे जिंदगी में। अरे चल रे हे गोरहर की हे जुलपैया, घुघटारी तहूँ उठे तो बैठक की ले लेते, उठक नाव नाई लेता। चल देखी कौन मैटर फंस गया दादा, मैटर सोल्व करी जल्दी। अरे या हमारी बिटिया रानी, काहे इतना उदास उदास बैठी हो दादा? का होइ गया तुम्हें आए? अबहिन तू सदिया से पहिले इतना नीक से खेलत खात रहो, घूमत टहरत रहो, हमरा सबके बड़की अम्मा, बड़की अम्मा लगाए रहा थी। और जब से आओ तब से एक बार बड़की अम्मा के नाई पूछी बहिनी, का होइ गया दादा, यहाँ काहे मुँह उदास करे हो बहिनी? का कही बड़की अम्मा, सदिया कह के हमारे जिंदगिया बर्बाद है गे बड़की अम्मा। हम ना घर के है ना घाट के, यह जीव कहता दादा कहूँ जाके नदी नाला में जीव जान दे दी, ना रही ना इतना विपत हुआ है। अरे या हमारा बच्चा, काहे ऐसन कहत हो दादा? मने तोहरे बड़की अम्मा के रहते तो ई कुल करम करे जाबू है? अरे कौनो दिक्कत परेशानी हो हमसे बताओ है, ओकर सलूशन हम निकाले थे। काहे इतनी सुंदर मुंदर बिटिया मने मरे के नाम लेते दादा? एक थप्पड़ लगाए बगैर कभो मरे के नाम लिहू। हाँ। ये बड़की अम्मा, जवन जवन मेर बतिया भय बाटे ना, मरे मुरे के अलावा कुछ नाई देखात है। जानी बड़की अम्मा, कहत बाटे दहिजरे के पुतवा निभौरे काटा, हाँ, कि अब हम्मे नाई लिया जाई, हाँ, तुम्हें नाई लिया के लेके आए। अब बड़की अम्मा हो, बियाह से पहले बड़ा बड़ा रंग देखावत है कि हे यहाँ तुम्हें ले चलब घुमावे, रोज शॉपिंग कराए, खेते काम नाई करे दिया, हाँ। और दहिजरे के पूते एक्के पौठनी में ई कुल दशा कइ दिहिन हमार बड़की अम्मा हो। हमरे कुछ सुझात नाई है जब से हम आही कुल बतिया सुने हई। मने हमार बप्पा इतना खुशी से हैं, जितना कुल बिटियन के नाई दान दिया दिहिन ना, उतना हम्मे दिहिन बड़की अम्मा। हमार बप्पा एक ठी जवन दहिजरा के पुतवा है, मुँह से उल्टा सीधा निकला था, जानियो। एक ठी बाइक लीस, जवन ओका पसंद आए, बप्पा हमार उ बाइक दिवाइन, सोने के चैन दिवाइन, अंगूठी दिवाइन। और जवन कुल सर सामान हमार बड़की अम्मा इतना बर्तन गिरा रहा ना कि कौनो गिनती नाई रहा, जाने बड़की अम्मा। और एक एक सुई से लेके धागा तक हमार बड़की अम्मा गिरा रहा, जाने चौका बेलना ताहत तक सब मिला रहा। जानो, जितना सामान हमरे मिला है ना, उतना हमरे कौनो दीदिन के नाई मिला है। लेकिन काइन का दहिजरे के पुतवा सोचत बाटे। ऐसे डायरेक्टर मना कर दिस रहा, जाने भगवान कहत है, इहे जीव कहत रहा, घरा ना आई, कहूँ मर मुराए जाई। लेकिन अपने माई दादा के मुँहा देख के हमार न बड़की अम्मा, हाँ, कुछ नाई करे, नाई ते हमार माई दादा ना जिंदा नाई रहतिन, जाने बड़की अम्मा। अब ये हम काव कही, सदियो होई गे बाटे, यही नाते जल्द बल्द में शादी नाई करे चाहे बड़की अम्मा। और समनो देवे के नाई तैयार बाटे, दहिजरे के पुतवा खदिया दिहले से। अरे जा हमारे बहनी, दहिजरे के पुतवा भुजर सोरवन का, बेईमानवन का, दलिदरवन का, ए मोरी मैया, सदिया के दिना कुल खेलवा पता चला है दादा। जब बरतिया आई गए, तोहार बियाहवा उहे जमलवा पड़त रहा। हम कहन का अब करी ददई, नाई तो बेइज्जती के मारे राम जाने पूरा घर गढ़ुआत है। बदियम खेलवा चलवा पता चला है कि धन दौलत के मारे बियाह करिन है दादा, हाँ। लेकिन ऐसन हल्कम ना लिए, उनके सबके हम छक्का ना छुड़ाए दियम ना, फसिल फनाले के पतु है नाई। ये हमार बहिनी, तू खा पिया आराम से रहा खुश होई के, ठीक है? और कैसे खान बोलाए ले उन्हन के, हैं, भरे पंचायत हुआ ना, भरे पंचायत में सीना पे चढ़ के मुरमुराए देन है, तो कहिया का कहत मने बड़की जिज्जी से बच के जा पइहे दादा, हैं? बेहुरमत कइ देब, चार मनई के बीच में फजीहत कइ देब जाने। मने हमरे फूल जैसे गोड़िया कैसे मेरन के सब करत है ना। अरे ना राखे के तो सब सामान दे दे जाए, कहूँ कइ ले जहाँ करे के हो। दहिजरे के पूत नहीं के, जब रिश्ता नाई निभाग रहा तो काहे हमरे बिटिया के जिंदगिया बर्बाद करी से? दहिजरे के पूत आज हम तो मुँह से दाढ़ी ना उखाड़ लेहन तो कहिया का कहत रही मन के बड़की अम्मा। ए बड़की अम्मा, इहे बतिया तो कहू ना, थोड़ा हमरे दिल में शांति पहुँचे, थोड़ा घबराहटवा हमार कम होइ गे बड़की अम्मा, कि हमें अब कुछ नहीं होई, हमार कुछ सही होइ जाई। ए हमार बच्ची, तू यह कुल के टेंशन में ना रह, तू खाली खा बनाओ, आराम से रहो, ठीक है? अरे उ मामला हम रफा दफा करब, कितना वारे करब, कितना पारे करब। बड़की जिज्जी कितना खतरनाक है, कहूँ देखे नहीं होइहैं, आए जा बस एक बार। ऐसे थोड़े ना हम छोड़ देब, हैं? अरे चार मनई के बीच में पंचायत होई तब ई कुल होई, नाई कि उनका कहे से कुल होइ जाई, दहिजर का पूत है का, हैं? बियाह करत के शौक लाग रहा बहुत है। तू बिटिया टेंशन ना लियो, ठीक है? बिहान हम फोन कइके उनके सबके बोलाई तो बिहान भूचाल मचे, भूचाल, हाँ। उनके सबके खानदान ना हम हाथ में लाई देहन ना, तो कहिया का